दरोगा साहेब, हाँ कुछ जी। यार समझ में नहीं आवत है, इतना कैसे घर चले बतावा। आजकल सब होशियार होइ जात हैं। अब देखा वा एक ठी निकल के गवा, हैं? इतना कैसे घर चले, लड़का बच्चा भूखे रह जइहें। अरे दीवान जी, आप काहे टेंशन लेते हो भाई? ये तो हमारे हाथ में है, चालान काटना है, किसका नहीं काटना है, वो तो हम देख लेंगे। आज चालान कटेगा और 100% कटेगा। आज यहाँ से जितनी भी बाइक जाएंगी या गाड़ी जाएगी, सबका चालान काटना है आपको। ये जिम्मेदारी आपको दी है मैंने। यहाँ से जितनी बाइक जाएंगी, जितनी गाड़ी जाएंगी, सबका चालान काटना है, हेलमेट हो ना हो, सबका। जनता माफ नहीं करेगी। बैठा रहा, देखा अब चालान कैसे काटीथा हम। हाँ। सबका रोकाईथा। इतना देर होई कि साहेब, कौनो अबे तक आए नहीं। या आइ गए एक ठी। रोक, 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 साले को रोक। लगा साइड में, लगा। Side, side, side. लगा, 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 लगा। लगा, लगा। बस, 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 बस। बंद कर दे साहब। चल भैया, हेलमेट कहाँ है तोर, बताओ। हेलमेट नहीं साहब। कहाँ हियाँ बार बार तू हियाँ हुआँ नाचत है? भैया, हैं? बम्बई गए रहे, स्टेशन पे उतरे रहे, लिया आवे गए रही। चला, 5000 दे, चालान कटे। साहब, हेलमेट के 5000 हुए? 5000। साहेब, और कागज ओगज, कागज लाओ, कागज। आरसी दिखाओ, आरसी। कागज साहब एको नहीं मिला रहन गाड़ी के साथ ही। आरसी, पोल्यूशन कुछ भी नहीं है? गड़िया निकलवाए एक महीना भर आनी, तो कंपनिया में आग लग गई। कंपनिया में आग लग गई? हाँ, कागज नहीं मिला साहब। हेलमेट भी घर छोड़ा है? हेलमेट खरीदबे नहीं भए, जब कागजे नहीं रहन तो हेलमेटो नहीं खरीदी। बाइक क्यों चला रहे हो फिर? 2014 मॉडल और तुहका इतना साल में तुहका कागजे नहीं मिला? जे साहब मिला थी, 10-20 दई के काम चला ली थी। 5000 लगेगा। चलो, 5000 दे। अभी तक तो साहब 10-20 दी नहीं, तू 10-20 ज्यादा ले लिया। ई 10-20 का मतलब है हो? हैं? गाड़ी ले आई, 10-20 के तेल खाता, बात करता है तू? अब गलती हो गया। चालान कटे तो है, लोहबान सुलगाई के। गलती हो गया साहब, अब 50 ले ले तू बस ना। 5000 से 1 रुपया कम नहीं लगेगा। जा, निकला, चला यहाँ से, गाड़ी तुरंत जब्त करवावा। चला। सीज करो इसकी गाड़ी, सीज करो। चला। साहब, करो सीज। 50 तू ले ले, 50 ये ले ले, छोड़ दे। दीवान जी। तोका सब भिखारी लागत ही? हैं? भिखारी नहीं, चला, हाँ, बतावा। गरीब आदमी है, 50-50 ले लेना। अरे साहब, ना चाहिए साहब, रहा दिया। काटो चालान, काटो इसका। अरे साहब, कुछ समझा ले दीवान साहब का। लाओ। दीवान जी, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। कुछ समझा ले आपस में। यार दीवान जी, बहुत दिन हो गए यार, कुछ भी नहीं बना है अभी तक हमारे पास। न्यू ऐसे ही जी रहे हैं हम लोग तो यार। ऐसा करो, 500 में कर दो। चल, एक काम करा, 500 रुपया वहाँ साहिब के ले जाए, चुपके से ले जा। दीवान जी। अरे बे, ऐसे नहीं, चुपके से ले जा। जा साहब। चला भैया, जल्दी निकल ले भैया, निकल ले। ले, निकल लो, अब जल्दी एमू, अब जब आया एमू, 5000 रख के ले आओ, ओकरे बाद आया। चलो, निकला जल्दी। देख मत जाना आज के बाद यहाँ। चल, निकल जल्दी, हट। चल, कहाँ हो, मिला, मिला, तो बताओ, बताओ। इतना देर होई गई, पाँचे से बनी, मजा नहीं आए। दीवान जी, कैसे चलेगा ऐसे? कोई मुर्गा फंसाओ तगड़ा यार। हाँ, तगड़ा चालान काटे के परे कौनो कोई। देखो कोई मुर्गा। आवत है। रोको, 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 रोको। साइड में लगा, साइड में, साइड में, साइड में, साइड में। साहेब, ऐसे आगे होबे तो दबाव आ जाबे, फिर वो कहबे दबाव। साहेब, रुकत तो वही। गया साहेब। हेलमेट कहाँ है तुम्हारा? हेलमेट साहेब, यहीं घरे भुलाई गए। यहीं तो हमारे है घरा। छोकरी कौन बैठा है तुम? ये अटई। ये हमरे बिट्टी है, यहीं बाजार लिया जात रहे हैं। बिट्टी है इधर बैठे रे। उधर, उधर। बिट्टी बतावत क्या है? चल हम बैठ, बैठ। बाबू देखा हमका कहाँ ले जाता है। चुप रे पतोहिया। भैया बोल बिट्टी हो। चोरी की गाड़ी है। चोरी अरे तो नहीं है। साहेब, 2014 मॉडल आटे, तो कैसे बात करता है? कागज लाओ, कागज। आरसी दिखाओ, आरसी। आरसी नहीं बा। अरे कागज बहुत नहीं ले बे। है ही नहीं ना, आरसी नहीं बाटे, का लेबा? पोल्यूशन दिखाओ, पोल्यूशन। भैया। चाहे बेच, साहब ले यहाँ चबिया। चबिया दे, फिर हम कागजवा निकाली। अरे साहब, कागज उगज नहीं बा, रहा जा, घरे भुलाई गए। Driving licence? अबे नहीं बना है। का है का तोरे सबके पास? इतना देर होई गए, इतना दिन से 14 मॉडल गाड़ी चलावत हा, तो का है तोरे पास? हेलमेट भी नहीं है। और ऊपर से लड़की अलग लिया है, कहा था बिट्टी अटे, हैं? साहब, वहाँ बिट्टी नहीं है हमरे। का नाम है तोर? बोल, नाम बताओ। नाम बताओ। राबर्ट। ना, स्पेलिंग बताओ, स्पेलिंग। स्पेलिंग बताओ। सर, यार, हमका खुदे नहीं पता, तो हम का बताई? यो सर अनपढ़ है का, वो अफसर बन गया बाटे। हमका नहीं आवत, हमका नाम पता है बस खाली। दीवान जी। चल, ओका छोड़। बाप का नाम बताओ, बाप का। नाम का करबे साहेब, पापा हमरे जान दिए, बहुत मारिहैं हमका। तो हम मारी, चाहता हम मारी तोका? हैं? चाहता हम मारी? साहेब, कहा तो यही मैं घर आया नहीं, बिट्टी के तो लिया के जात रहे बाजार। का नाम है? बिट्टी का नाम बताओ अपने, चल। बुलाओ, बिट्टी को बुलाओ इनको, बिट्टी को बुलाओ, बुलाओ जी, ये बिट्टी बता रहे हैं, बुलाओ, इधर आओ। पापा का नाम बताओ। बाप का नाम? रफ्ता। कौन नाम है? क्या मैं राबर्ट हो सकत तो उनके रफ्ता नहीं हो सकत? रपटा। आधार कार्ड लाओ। अब साहेब बताओ तो, यहीं बाजार जात रहे नहीं बिट्टी के लिया, तू आधार कार्ड मांगत हा। साहेब, एकरे पास जब कुछ है नहीं तो एके तो फिर एके गाड़ी सीज होए के चाही। सीज करो, चालान बनाओ उसका, चालान भी बनाओ और सीज भी करो। और धारो लागे के चाही काफी। हाँ, धारा भी लगाओ, धारा 376 लगाओ, दोनों के ऊपर लगाओ। हाँ, दोनों के ऊपर लगबे करे। साहब, जब इनके बिट्टी आटे हमरे भैया के, तो 376 के धारा लग जाई? धारा 376 ही लगेगा। उ का होत भैया, 376 का होत है? अरे, उ न जनबे अबे तू। कोर्ट में आए के सब देख लिहा, जब गाड़ी छोड़ावे आया तो सब पता चल जाए। आरसी का लगाओ, 2000 लगाओ आरसी का। यार, हमका 376 बतावा यार, 376 आटे का होई? टोटल तो है कुछ नहीं न, ओकरे हिसाब से 20,000 बनत है, अगर तुरंत जाए चाहत हो तो। खुदे नहीं पता है 376 का बाटे। 20,000 बनत ही है टोटल, सब कुछ लइके, और इतना द्या तो हियाँ से निकला, जा दे। तो गाड़ियो ना बा हमारे साहेब, गाड़ियो ना आया है भाई। तो गाड़ी छोड़ दे, एका छोड़ दे, जा। यार साहेब, ऐसे जिन बोला ना, हमार बिट्टी है, ऐसे कैसे छोड़ दे, तू बात करता है? बिट्टी तोरे ऐसे चिपक के बैठत, बिट्टी बतावत हा तू। ये सारी नीयत खराब होती है यार। मरबू करब भाई, हमारा मूड खराब करी तो। हाँ सार को देखत तो है यार। 376 का बा अभी हम समझ नहीं पाए। दीवान जी, बताओ ने, 376 बताओ। 376 बतावत तो है, तू कोर्ट में आया, वहीं सब पता चल जाए, 76, 77, जौन कुछ होत होए, सब। अरे, तो मान ला, तोरे पास यार कुछ है नहीं, एक बात कहते 376, कुछ नहीं ना तोरे पास। अरे यार, एक बात करा यार, कुछ ले दे, छोड़ा यार। अच्छा साहब, देख ला, कुछ ले दे ला, जो ना छोड़ दे, नहीं तो घर अब जाब ना तो बहुत मरिहैं पापा, नहीं जानता। एक काम करा, तू 20,000 में 100 रुपया कम कई के 19,900 रुपया दे दे, जा देबे। गाड़ी भी सीज नहीं होएगी तुम्हारी और ना तुम पे धारा लगेगी। कौनो धारा नहीं। कोई भी धारा नहीं। इतना तो अच्छा। साहेब, हमरे अकाउंट में नहीं है रुपया, हमरे बापों के अकाउंट में नहीं है। इतना तो लागे लोबान सुलगाए के। तब तो का देन तो पड़े। ऐसा है साहब, देख ला, हम सब पैसा नहीं लेके आ रहे, पैसा नहीं बा हमें सब पास। 50 रुपया, 50 रुपया में बात कर, 50। जल्दी जल्दी बतावा, अगर ले जा चाहता है गाड़ी, तो फिर जल्दी बतावा। साहब। चल बैठ, बैठ, चल बैठ, बैठ, बैठ। साहब। हाँ। पैसा है नहीं, देख लिया, जौन हो सके कह दिया। पैसा नहीं है तो एक काम करो, अपनी बिट्टी को यहीं छोड़ के जाओ हमारे पास। ये तो गलत बात है साहब। अपनी गाड़ी भी, अपनी बिट्टी बता रहे हो जिनको, उनको भी छोड़ के जाओ यहीं। ये तो गलत बोल रहे हो साहब, बिट्टी क्यों छोड़ दें? तुम्हारे पापा का नाम और अब उसके 50 रुपया ले छोड़े ना, काहे ना फालतू ड्रामा करता है। एक काम कर, चल तू अपने बाप का नंबर दे, चल नंबर दे। नंबर दो। मोबाइल नंबर दे। जरा साहब, जरा। 50 रुपया ले लो, खत्म करो सीधा कहानी। 50 रुपए में नहीं बनेगा। का? इधर आओ। का? एक काम करो, 500 का नोट निकालो, जाओ। 500 नहीं साहेब, 100 रुपया, 100 रुपया। 100 नहीं, 100 नहीं। ए! 100 नहीं। का खुसुर पुसुर? चल, बाप का नंबर बताओ। अब भाई हम बुलावत है, ये देंगे। दीवान जी, हाँ। इधर आओ। अगर 500 दे तो मानो, नहीं तो इनकी गाड़ी जब्त करो और इनकी जिनको बेटी बताओ है, यहीं रोको उनको। पेटीएम कर देना साहेब, हम कैश नहीं ले, पेटीएम कर देबे, नंबर बोला। बारकोड दो ना, दीवान जी, बारकोड दो। ले, स्कैनर देत ही, यही करा। ले, ले स्कैनर। ना? अरे यार, कह दे भैया, घर पे ले ले यार। मतलब गर्लफ्रेंड बंदी तो हाय आटे, और हम करी पैसा। कितना सारी नहीं, सारे हजारों रुपये लेकिन मनी। तोहका सबका हम सब समझत ही, का सीन है, ई तो अरे कराओ हम इज्जत से कहा थे, करते साहब, करते, करते साहब, करते ही। जल्दी। कह देते ही सारे, नहीं तो अगर लेट हो जाई ना, ओके मातरिया ओके मारबो करी। अरे करा यार। हो गया साहब। ठीक है। ठीक है। ले, ठीक है। चला निकला। चाबी। चलो। ले चाबी, चल निकल। चल जल्दी। चलो। चल, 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 अगवा स्टार्ट कर लेंगे, चल। चल, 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 चल।